बहुत मजबूरी से जाए पड़त है, बहुत परेशान है। अब ये सोच सोच आवत है कि ना कमाबे तो कहाँ से काम होई। अब पैसा कौड़ी है नाही, सब परेशान है, लड़के बाले बच्चे सब। जाबे न तो का करबे, जाए पड़बे करी, बिना जाए चलाऊ नाई है। परदेस परदेस जाई। अभी आप आए वो लाए ना भैया, अब कपड़ा उपड़ा धरी थे सब, और यहाँ कुल धई के और धीरे से निकली। अभी सोचे विचारे हियाँ कोनो काम चली ना, बहुत सोचे विचारे, तो सोचे विचारे कोनो काम नहीं चले थे। ना जाबे तो हमार लड़के बच्चे बीवी मेहरारू हमार का खाई ली। तो जाई थन परदेस। अब जहाँ कहूँ जाए तो भाई बम्बई दिल्ली, बम्बई दिल्ली या कहूँ राजकोट। अब कपड़ा साइकिल ले लेन है, अब साल 2 साल भर निधरा भयन। अब चलब हुएँ रहबे और का, चार पैसा किया मजदूरी तो मिलते नहीं है कुछ। अब चली सन हुएँ कमाबे, अपने मलकिन मेहरारू भेजबे, अपन खर्चा पानी करिहैं और का। हे अजय बप्पा। हाँ। ये कहाँ हो बैग वैग बांधे बैठा हो? ये बम्बई। ये कस के तोरे मन में आएगा कि बम्बई जात हो? अरे तो का करी? हाँ, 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 ना, ना, ना। काहे, का हो? ना, ना, बम्बई ना जाए का। तू का हियाँ करे का, हियाँ खाए का। चार पैसा कम मिले, वो चलत है। बम्बई। वो तो मेरे हियाँ ना आए, काम धंधा ना आए, तो का करिए, ना, बढ़िया ना, ना जाई तब। बस, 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 होइगा, होइगा, तोहार भर होइगा। तू कहो हम सुनन, अब बम्बई ना जाए के। अरे नाही रे कमाबे तो का तो खियइबे। हाँ, वो तो सब ठीक है तोहार बात, लेकिन हमार मानो। हाँ। अरे तू भी ना जानत हो। हाँ, का तू बहुत सीध साध आदमी, ऐसे तू जान ना पावत हो। लेकिन हम दुनिया में यहाँ देखित है, हम सुनित है, टोला मोहल्ला में सबसे सुनित है। अब हमरे नाई कोनो चीज सुने वाला है, लेकिन सबका सब देखित है, बतावत ही सबे कि जस मोबाइलिया खोलो तो मोबाइलिया में यह आवत है। का आवत है? अरे ना जाने हो है। हाँ। हुआँ कुल जाओ बहरवा ना, हाँ। तो हुआँ बोल कत्ती मारत हैं कि मराठी बोलो। हाँ। अब हम का बताई? अरे जानत नाई हो। हाँ। हुआँ तुका पहले काम ना दे हैं। तब का करी? पहले तोहार भाषा सुनी हैं। और भाषा में जो तुमको हिचकिचाने हो। हाँ। अरे तो अब हम कुल ना कहवाओ, हमें हमार परिवार और मुँह से कुछ कहा नहीं चाहिए थे और तू ना कहूँ ना जाइहो। अरे जाए अरे दो। अब इनका का कहीं, इनका गारी दे मन कहत है कि बताओ हाल काम नाई देत है कि कोई मजूर गरीब आवा है अपने देश से ती, भाग के अपने जिला से ती, हमरे जिला में है, हमरे देश में है, इतनी दूर हाँ। आपन मेहरारू लड़का छोड़ के आवा है काम करे चार पैसा के, बेचारा कोई मजबूरी से बहरे भागत है, कोई वस नाई भागत है कि कोई खुशी से तो कहूँ बस बहरे खुशी भागत से है। भागत है, सबे भाई गरीबी राहत है, मजबूरी राहत है, बताओ। पैसा काम धंधा नाई मिले तब जात है बहरे सब। बस। तब? अपने परेशानी से तो भागत है, कोई खुशी से भागत है अपन घर छोड़ के? हाँ, हाँ, हाँ। अरे तो वही अब का कही, अब कुछ मुँह से हम कह नाई पाइत है, वो यहू कति परेशान करत है मनई। हम सुनन है कि कहत है। तब तू सुने हो तब काहे जी जात हो तैयार अरे तो खाली तनी भर सुना तो हमने वही कहूँ। नहीं, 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 बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। ये सब कपड़ा लत्ता तू सब निकालो। अरे दादा, तो तू हियाँ ही रहबो, और हियाँ जो हुआँ तू 500 पैबो, और हियाँ चाहे तू 200 पैबो, 300 कम पैबो, वो हमें चलत है। लेकिन बाप हम हुआँ ना जाए देब, बिल्कुल ना जाए देब। हुआँ हम सुने थे, सब कहा थे कि जब मोबाइल खोलो तो यहाँ आवत है कि मराठी बोले करती का का भा है हुआँ। हम ना जाए देब, हाँ। हम बिल्कुल ना जाए देब। हाँ, नहीं, नहीं, हम बिल्कुल ना जाए देब। तो दूसरे जगह चला जाबे ना। नहीं, नहीं, हम ना जाए देबे। हम कहूँ ना जाए देबे। जौने देश में पहुँचो, तौने देश कत्ती होत है। अरे, वो तो होत है, हम ना जाए देबे। ना, अरे हम जाबे। हाँ, हाँ, तू जाओ, कपड़ा वपड़ा सब निकाल दे, तू जाओ, मन होता है। भैया, हम जाबे। अभी और सब दो ठो निकाल दिया, रोज पहले तो ना, और सब ऐसे धरे, जाए तो धरे बीत है। भाई, तू सोचा चला जाई, चार नहीं, नहीं, पैसा नहीं मिलबे करी। हाँ, हाँ, हाँ। अब तू बवाल करी हो। हमें चार पैसा ना चाहिए, हमें अपन परिवार प्यारा है। चार पैसा हमें ना चाहिए। हम, सुन लियो, कोई गहना गुथिया पहिरत है, हम गहना गुथिया ना पहिरब, हमें ना चाहिए, हमें ना चाहिए। कोई नवा नवा रोज पहिरत है, हमें पुरान चाहिए, हम ना पहिरब। कोई मेवा मिठान खात है, हम नमक रोटी खाए गुजारा बसारा कर लेब, लेकिन हम बम्बई ना पठवे देब। चलो अपने घर। ना। नहीं, नहीं, हम ना जाए। ना कमावे तो कहाँ से खाई हो भाई? नहीं, नहीं, नहीं। कमाने ले गए तो। हाँ, हाँ, हम जाए ना देब, हम जाए ना देब, हम तुसे हाथ जोड़ी तो तुम वहाँ ना जाओ। जब वो बोली कत्ती मनई मारा जात है, तो हम ना जाए देब। अरे। अब हमरे लिए बाहर से बेकार होइगा, वहाँ अपन घर प्यारा है। और तू हियाँ अपन मजूरी मेहनत करो और अपन बाल बच्चे देखो रहो। तोरा हम गोड़ा गिरत है। अरे, हाय, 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 उठो, उठो, नहीं, उठो, उठो। हम ना जाए। नहीं, नहीं, अच्छा, हम ना जाए। शांत हो जाओ, शांत हो जाओ, हाँ। शांत हो जाओ। हम बहुत डेराइ गए हुआँ से। हाँ, डेराइ गए हो, ठीक है, ना जाओ, बस। कोई हमसे पूछी, कोई हम जात देखा तो तेका हम रोक लिया। हाँ, हाँ, ठीक है। ना मानी, ओकर बात अलग है, लेकिन हम तेका यह बताई कि भैया पहले मोबाइल में देख लो कि भैया ठीक है, तो उतना जरूरी के तुम ना जाओ, बस। हाँ, हाँ। चलो।